नैहरे से? और का? पगला नहीं का रे, देखत ही गाड़ी में तेल ना, कैसे जाबी रे? चुप रहा, दुनिया के तेल मिलत है, तोहई के पेट्रोल नहीं मिलत है। तोहार दिमाग सही बा? तोहरे बाबू फैक्ट्री में जौन दे तेल मिल के बतिया। चली। गउँवा वाले सब का कही रे? गउँवा वाले जाए तेल ले, लेकिन खाए खर्ची दे तो का हम आई? तू बैठा रह चुप मार के, चला। हाँ, ठीक बा, चला। हाँ, ना दिगाड़ू भूजा, थान ठेला तानी नहीं लड़ाई दे। का? हाँ दीदी, चलावा। दीदी? अरे नहीं, हाँ, चलावा। मेहर है, बैठा बैठा सठियाई गया का? दीदी कहे लागा, काहे अपने बहिनी बोलाए ले होता? तनी गाना गावा हो। और बना स्पाइडरमैन। हे अम्मा, जात रहे नैहरे कुछ दिन बिदा हो, तनी हमार माई बोलाए बा, काम रहा, चली जाई? हाँ, हाँ, जा, जा। कटिया बिनिया जौन मूड़े पे आइ गे बा ना, तब जाबे करबू, उहे करे। अरे नैहरो में जा। तहार बिटिया आए दिन हरदम पहुँची रहथिन, कटिया बिनिया में नाई लौकतिन, खाए के रहे चचठ गदेला लेके चली आई है नैहरे। काहे बोलाए ले तू ना, काटे दमावे तब जाए, वैसे भी उनके घर खेती गृहस्थी ना होते। एक बात कही? हाँ। और लाज शरम तो लागत ना है? अब कवन लाज शरम, केहू के बेटवा भतार राख पटाइल है का? पटाई लेती काहे ना? तू सास के करेजा पे चढ़ के बैठी बगले, तोरे लाज शरम तो लागत ना है। अच्छा, कवन लाज? अब उ जमाना गई, पहले सास, अब तो ई जमाना आइ के बाटे, सास नीचे पतोह ऊपर, पहले के जमाना भूल जाओ। खातिर भुइयां बैठ गई। का देवर बबुआ? चंदा दे दा। कौने चीज के चंदा हो? तू चंदा दे दा भैया, पूछा मत, बहुत समस्या बा। कहो भौजी, सबके देते हो, हम लोगन के दे दा। काऊ दे दे, छिनरई बतियावे आए बाटा। अरे भौजी, छिनरई ना बतियावती, चंदा दे दा। का रे भैया, न नवरात्र बा, न कौनो पूजा पाठ बा, तोने केथा क जौन हो चंदा मांगे आई है, छिरिक छिरिक। चाची हो, भौजाई हो, देवे को ये बतावा, न देवे को ये बतावा, बहुत परेशानी चलत बा। अरे का भैया, हम तोहे सबके मने करत है चंदा देवे के? छोट मोट देवर है, हम मना ना करत है, लेकिन बतइबो करबा कौन चीज के चंदा लेत बाटा। चंदवा देबू कि न देबू, हमने जाई। पतरकी भौजी, समझा करा, देबू कि न देबू? भौजी हो, खेते में ट्रैक्टर खड़ा बा, गेहूं दावे को, पैसा ये डीजल लावे को। डीजल कत्ता ना मिलत, कुछ पता होता है कि नाहीं? तो है गेहूं दमावे जात है चंदा लेके। इतना चाहत रहा। ज्यादा ना चाहत रहा, 5000। अरे हमरे राम हो। 5000 चाहत रहा भैया। भैया, हमरे आदमी के तू तो एक महीना पेमेंट में पूरा उठाए ले जाबा। उन 5000 बेचारू सैलरी नाहीं पाउतन महीना के, 2500 रुपया पावत हैं, बतावा। का भाई अम्मा? कुछ ना दुल्हनिया। तू तो और जैसे ना जमाने के दई लावा 10-20 रुपये चंदा, लड़कन बेचारन आयन, छोट छोट आयन। हले भैया, ले जा। जा भैया लोगन जा और घर देख ला। बतावा ई हाल बाटे त अपन कैसे गेहूं दमाई? अरे। ए अम्मा, का? कुल छोड़ा, एन्ने चंदा उंदा मांग के दमाई लई हैं। आपन सोचा, 1 बीघा ले बोए बाटू, आपन कैसे दमाई? अरे, 1 बीघा ना है। हाँ। 4 बीघा है। हाँ, 4 बीघा बहुत कम बा। हे अम्मा, कुल छोड़ा, तोहूँ के दे दी कटोरा और तुहूँ देखा सुबेरे से ड्यूटी पे निकल जा कटोरा ले। ले बिहान से तुहूँ ड्यूटी जा और तुहूँ मांग वांग के बटोरा, हम जात है नैहरे अपने। महीना बाद आई। हाँ, जाए, अब आऊ, आऊ जी, देखा जौन है। हाँ। हाँ, जा। तोरे बाप फोन कर देता ही बतियाई ले। कितना मिलत बा खुटान? ना मिलत हो? अबे यार, सरवा गाड़ी में तेल ना हो, का बताई यार। अच्छा, जौनपुर में मिलत बा? अबे वहरियन कहाँ जाब यार, बहुत दूर पड़ जाई, सारे पैदल जवैया है। सरवा तेल उल मिलते ना। का हो? आजकल देखा था कोने तरह तू मोबाइल लेके बहुत घुसत बाटा। देखा कौनो लवंडी वंडी जिन सेट करा। पगला नहीं का? तेले भी तो बात कर, समझी ना? अच्छा, देखा, ऐसन ऐसन काम जिन करा, जुग जमाना बहुत खराब चलत हउवे। नाहीं कौनो बिटिनी लगा देंगी 376 वाला, भीतर होइ जाबा। का बात है, कैसन ते आज बहुत चमकत है यार। निक लागत है? अरे एकदम। जना आज तो कहे नैहरे जाए क हउवे ना, तबे निक लागत है। नैहरे जात है? और का? पगला नहीं का रे, देखत ही गाड़ी में तेल ना, कैसे जाबी रे? चुप रहा, दुनिया के तेल मिलत है, तोहई के पेट्रोल नहीं मिलत है। तोहार दिमाग सही बा? तोहरे बाबू फैक्ट्री में जौन दे तेल मिल के बतिया। कई बार कही हमरे माई बाबू जिन जावा कर, अपने माई बाबू जावा कर, वो चंपवा के निपोरा जमाना हमार अंगार दर रे बाटे, झगड़ा रोज करत। देख, तेल ना मिलत है और हम जाब अपने समझ ना नैहरे। नहीं, हमें लिया चला, हम नैहरे जाबे 2-4 दिन में, हमार माई बहुत बीमार अरे बाटे। पैदल तोके लिया चलब? हाँ? तो हमें और कथा से लिया चला, इधर जा पेट्रोल पंप पे बच्चा भराई आवा देखा। मिलत बाटे हुआँ, मरहनी मिलत बा, जाई देखी पहले मिलत है कि ना। तब जा, चला जा, हम तब तक अगोरत है, लेकिन हम आज जाब नइहरे, चाहे रात होइ जाए, चाहे बिरात होइ जाए। चल ठीक बा, हम जा, ठीक बा, देख लेती, मिल जाई, ठीक है बा। बैठ के अगोरी। नाहीं, घर में जो। देखा, चाहे जवन होइ जाए, हम पक्का आज नइहरे जाए के रहब, चाहे कउनो भी हालात में। हाँ, नाहीं त हम चलते घरे अगोरब, जल्दी आवा भराई लेके। आवा हो पतरको। अरे अइबू कि हम जाई हो? वैसे सरवा पेट्रोल बहुत महंगा होई बा। आई गे, रुकता काहे ना? हम जानत रहे कि हमरे आदमी को तेल न मिली, सीधे मोदी से संपर्क है, वो सबके बिदा बंद होइ सकत है पेट्रोल, लेकिन हमरे स्वामी बिदा ना आए। रुका, चलत है, आज जना हम नइहरे पहुँच जाबे। हेलमेटवा लगाए लेहन दादा, नहीं त आई गे, आई गे। पता न का मेहरारू टीप टाप करे बा 3 घंटा से। अरे अइबी रे, का बताई इन्हें हराम अरे दिमाग। आवत बाटी 1 घंटा से, का चिल्लाए लागत है, चला। बैठ। हाँ, नहीं जनता हो, तेल इतना महंगा हो सरवा। तेल इतना महंगा होई के बाटे, चला, ई कौनो ते गाड़ी कम बा? खींच ना पावत है। मैं तारी को। बात पनौती नहीं तो। अब का भाई? चैनो उतर गे रे हरामखोर। आयो रे माँ। चढ़ा कि नहीं? ए, चढ़ गे पनौती नहीं, जैसे चढ़ू तो अंत चैनो उतर गे सरवा भाग के। हाँ, पता नहीं खंजड़ाई का जानी कहाँ से केकर मांग के लेके आए बाटा। खरीद के लेके आए हरामखोर। अरे, तोरे गाड़ी में इतना भसोट बा, खरीद लेबा, चला। लेक्चर कम ठेला करा, गाड़ी में तेल भरावे के औकात ही नहीं बाटे। हाँ, बैठ, आगे बैठ। आगे बैठी, बड़ा आए हन, आगे बैठावे हम, चला, चली हो। हाँ, चल। नदी गाड़ू बेइज्जती करवाए देबा, हंडी से मारा था, देखा कतो लड़ाया जी। मार तो कहीं पौड़ी लिया। हाँ, चल। मैं तारी हो भाई। हाँ, हाँ, यार, जा, हाँ, जा। ना जा, ऊंची देही है से मन कहा ठेउनिया से मार के। हाँ, अच्छा, बैठ। नदी गाड़ा बेइज्जती करावत हमार भुजौना, जब कह दे कतौ लिया जाबी ना, तब तू मारे लागत है ऐसा ही। हाँ भाई, चल। चला, देखा कानो फोकट में यही का करे लगा लिया हेलमेटवा। अरे सेफ्टी भी रे। हाँ, सुरक्षा कवच ले चलत है। अरे भैया। दिमागवे हमार खराब हो तो बताए देत है। और चलत है ना, हमरे अगर रोका तानी, रोका तानी, 1 मिनट रोका। का हो? देखा, तोहे समझाए देत है, यहीं लागे, समझ ला। हाँ? अगर हमरे बहिन के छेड़ा छाड़ा लाइन दिहा, तो तोहर अखियाँ के फोड़ी देब। पगला रहू का, जवन है। हाँ। अब इतना दिन बाद जाब सड़ुआइन के तहाँ। हाँ, तो सड़ुआइन के देखबा ला टपकइबा। नहीं, हाल ऐसे पलक नीचे, एकदम चुपचाप बैठा रहा, हंसी मजाक अरे बताओ, नहीं। कितना जवन है तो खाए ली मोटाई गई रे। हाँ, नदी गड़ू तहर कमाई बिरता खात है, बहुत ज्यादा खियौते बाटा। हटा, हटा, तोहरे बस के नाई बा नदी गाड़ू, हटा। हेला पकड़ा बैग टांगा कहत है, द हेलमेट। सुरक्षा से रही है, मरे नाई चाहत हन, जिए चाहत हन, पतन का करी है जी के एन, धरती के बोझ हैं। अरे भाई, ये तो हेलमेटवा हम जवन हो कि गिरे उरे ताकि हमरे घाम लागे। तो पहले हाँ बैठा रहा, इज्जत से कहत है। हाँ, हाँ। हाँ, हे पल्लवा हमार, हमरे अगवा करा। बैठा रहा तू। मैं तारी हो भाई। चली। गउँवा वाले सब का कही रे? गउँवा वाले जाए तेल लेवे के खाए खर्ची दे तो का हम आई? तू बैठा रहा चुप मार के चला। हाँ, ठीक बा, चला। हाँ, नदी गाड़ू भूजा था, ठेला तानी नहीं लड़ाई दे। का? हाँ, दीदी, चलावा। दीदी? अरे नहीं, हाँ, चलावा। मेहर है, बैठा बैठा सठियाई गया, का दीदी कहे लागा, काहे अपने बहिनी बोलाए ले होता? तनी गाना गावा हो। और बना स्पाइडरमैन। हाँ। अम्मा रे अम्मा, थोड़ा सा। आवा, चला, चला, चला। हट जा, अम्मा, थोड़ा, थोड़ा सा तो, नहीं तो तोड़ देना माना। का गाड़ी बेर के जो तारा औकात ना रखा, हमरे बाऊ से गाड़ी ले लिया, बतावा। अरे, हम का करी, गड़िया में तेलवे ना मिलत हो, तब का करी, बताओ? हमार कमरिया मौत खाई के बा, हमें ले आई चला, एम्बुलेंस बोलवाई के जल्दी, हम ना जम नहीं रे, ऊपर पावे जाए, डाढ़ा लागे जाए, हमार भाईवन वैसे मरे लाए हन, पूछते ना है हमें। हाँ, उठावा जल्दी, हटाओ ना दे। अरे हेलमेटवा ऐसे मत फेंक रे, मांग के लइका है। अरे मोदी हो, कुल इतना उपाय कई देहे बाटे, काहे पूरा देहिए हेलमेट बनवाए दा। चली घरे। कैसे बा, कैसे घरे चलबा लियाई के? अरे हमरे राम हो, चला जल्दी लियाई के घरे। महतारी हो भाई। महतारी हो भाई।